बाबा, जय सीताराम। जय सीताराम बच्चा, जय सीताराम। बाबा, आपके बड़ा नाम सुने आन हम, एक ताईं दौड़ के आएन जौन है, अब की आईपीएल के पूरा भविष्यवाणी करो हमार। हाँ बच्चा, हमार बहुत दूर ले नाम है, हियाँ से लइके अब क्रिकेट ग्राउंड तक जौन कहबो सब बताए दियब। कौने कारण से आवा है बच्चा? बाबा, आरसीबी के अब की दाएं तो विराट कोहली एकदम चीर फाड़ दिहिन पूरा, यह जान लियो। और अब की आईपीएल जीतिहैं कि न जीतिहैं, कुछ योग बताओ अपन। रुक जाओ बच्चा, अपने हम दिव्य दृष्टि से अबे देख के बतावत ही कि आरसीबी अब की फाइनल जीते कि नाही। बच्चा, एहमा जौन योग बनता है, पहिला मैच तोहार टीम भले जीति गई, लेकिन फाइनल अबहीं उ 10 साल तक न जीते। अरे हम का कहें बच्चा? तू आरसीबी खराबो।